मेहरारू अब के झरवा हमें लागत भूत पकड़ लेबा। ले चल, ले जल्दी। के का भूत पकड़े बा रे? ए, सरवा ले जाते काहे रे? ले जा, ले जा। ए, बुढ़वा, बाबा के लगे। चफनुआ, ए चफनुआ। का बाबू? आई हियाँ बैठे। आवत है। का हुआ? का रे बचवा, पतोहिया गए नैहरे ढेर दिन होइ गए, कहाँ जाते ओका लिया आते, पैल थापना लागे वाला बा। हाँ, तो पैल थापना 2-3 दिन बाद लागे, तो जाब लिया आओ तब तक। का रे ससुरो, तोका पता नाहीं ने, 2 दिन पहले निसार पाती होए लागत है, आय? भूत बैताल घूमे लागत है, जे आज लिया क्या? हाँ, ठीक बा, जात ही। हाँ, न पैसे कौड़ी हो बताए, 100-50 देब, मन मीठे लेहे जाए। हाँ, ठीक बा। जे तैयार होइ के भाई। हाँ, जात ही। A few moments later. ए बाबू, बाबू हो। अरे ससुरवा, नींद लागल है। हाँ, पैसवा दे, हम जात ही। तैयार होइ गए? हाँ। अच्छा। हले, ये पकड़, 100 ठो बा। 100 रुपये में का हुए? अरे ससुरवा, तैं नाहीं धरे 100-50 रुपये? धरे ही अपने फुलगेना के लाली लिपस्टिक भी तो। कुछ कहे का बचवा? नाहीं बाबू, कुछ नाहीं के। तब का ये हमार सूरत देखता, कहाँ ससुरवा जाते? हाँ, जात ही। जे, अरे बचा के जाए। हाँ, ठीक बा। अरे बप्पा रे। अभी मजा आएगा ना भिड़ू। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? फुलगेना के प्यार में सबको भूल जाओगे। तुम तो ठहरे पर, अरे, ये क्या हुआ? नरियल? अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे सरवा, बाबू एक तो कमई पैसवा दिए रहन, कह रहन मिठाई लिए जाए। और ये के जान कौनो निसारा उसारा कियो ही भूत परेत। जा देखवन भूते परेत के डर बाटे। हाँ, पानी वानी बा। ये शीशा बा, और कुल ये दे। ये लिपस्टिक ले चलब, अपने फुलगेना के दे देब, हमार फुलगेना खूब खुश हो जाई। अब लिपस्टिक ये लगाई जैसे हम तुरंत चुम्मा ले लिए। क्यों रे? ये सरवा, लेकिन ले कैसे जाबे? लेकिन एक सेकंड। ये आ झिल्ली बे। हाँ, ये धइ लेता ही। ले जा, हमार फुलगेना खूब खुश हो जाई। लेकिन हमरे बाबू कह रहे हैं, निसारा सारा भूत रहतन। हाँ, भूत रहतन तो मूत देब, कुल भूत खतम हो जाई। क्यों रे? अब भूत सूत नहीं आए, जाते अब ससुरारी अपने। हाँ, झुटवा सब का तो निसारम भूत होत है। अरे भैया, कहू बा हो? अरे, के आए हो? अरे भैया, पा लागी। जिया, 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 आवा, आवा, बैठा, आवा। पा लागी। जिया, जिया। और सब ठीक बा? हाँ, सब ठीक बा। काइन फुलगेना? बाटे ना घरा में। हाँ, उनका यही दे दो, कहीं तैयार हो जाए। ठीक बाटे। हाँ, घरे लिया जाए बाटे। बहिनिया। हाँ भैया। हले दुकान का खाए पिए ला बहनोई लिया हैं, खाए पी लो, झट से तैयार हो जाए, आई हैं आने। ठीक बाटे। देखी काउ काउ लाई हैं, शीशा लाई हैं, अरे नारियल लाई हैं, अरे हमरे खातिर लिपस्टिक लाई हैं का, थोड़ा लगाए ले। जब हमार बियाह बरा कुल कच्चे घर रहेन, लेकिन मजे के विकास कर दिए, ये पक्का है, गाँव में हम कुल पक्का बनवा ला, पनिये पी ले। अरे का परेशान होई लागे, अबे घर से पी के आए हैं। आ, एक घोट पी ले पनिया। अच्छा, लिया, अब पी लेते ही। हाँ। बैठे रहा, हम रचकावत है भैंस बांध के ना, घामो में जरत भैंसी है। हाँ, ठीक बा। देखी, हमरे फुलगेना तैयार बाइन कि नाहीं। अब भाई चला गए, हम और देख के आई। फुलगेना। कौन है रे? अरे हम है ता मनसेधू चपनू। कौन चपनू? कौन चपनू है? कौन है रे नदी? बाप रे, बाप रे। केकरे पतोहिए का खेदे चपनू? ए बुढ़वा, बोले जी। ए पतोही, देख मजाक हमसे जिन कर, हम तोर बुढ़वा मजाक, मजाक नाहीं करते ही। ए चपनुआ, एका ले सरवा कटवारुआ पर के, हमें लागत भूत पकड़ लेबा। ले चल, ले जल्दी। के का भूत पकड़े बा रे? ए सरवा, ले जाते काहे रे? ले जा, ले जा। ए बुढ़वा, बाबा के लगे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।